यूपी वाले, आप लोग कैसन हो? उम्मीद है आप लोग मस्त होबो, स्वस्थ होबो। तो भैया, हम जात रहेन वीडियो बनावे कॉमेडी के, तो आप लोग से हम सोचेन कि बताई दिया जाए कि कॉमेडिया आवे वाला है हमार, आप लोग जानो। तो भैया, कॉमेडिया आई और यह जावा जात रहा अब भैया शूटिंग ये करे ओकर। हाँ, तो कुछ लोग और आवत है, तो यहीं रुका रहा गए रहा, वाह वही गंवा से, वाह जौन देखात है। तो आवत है अब्बे, तो हम कहेन वीडियो बनाई ली जब तक। हाँ, का करी भैया, और इसे प्राकृतिक हवा है, मिलत है। यहीं खड़ा रहन भैया, देखो पेड़ पालो बहुत है भैया। हाँ, आपो लोग हवा लिया करो प्राकृतिक के, घर मा ना रहा करो भैया। खेते बारी जावा करो, घूम आवा करो। हाँ, हम तो घूमा करी तन भैया, याद है स्कूटी ही, यही से दिन भर टहरा करी तन, का करी भैया। तो आप लोग जाओ यूट्यूब पर, हामिद सुपरस्टार पर, चैनल पर हैं, सब्सक्राइब करो, लाइक करो, हाँ, और शेयर करा करो भैया, सपोर्ट करो भैया। पीयूपी वाले जितना हो, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद, सब सपोर्ट करो भैया। हाँ, हमहू कहेन आगे बढ़ाओ अपने अवधी कलाकार लोग का, जितना छोटा मोटा कलाकार है उन्हें आगे बढ़ाओ। तो चले थन मिस नेक्स्ट वीडियो में मिला जात है, फिर मिला जाए भाई, बाय बाय, धन्यवाद।